सांग माने आमे वर्तमान भात खाइबा देखंतु ये होची मोर पखाल भात ये होची साग ये फुलकोबी तरकारी ये अचार ये होची पियाज आउ मो सांग भी गुटे अच्छंती से भी मो सहित भी खाइबे भात मो कुन्नी देखिए आपण माने पखाल भात खाऊचे कुन्नी एठिया कुन्नी एठिया आमे खाइबा सांग है कि तू खाइबू तू खाइबू तू भात खाइबू भात खाइबू भात खा भात खा खा भात भात खा जाऊचु कौटी तू एठी भात खा एठी भात खा खा खाऊनु खा भात खा आमे दी जन सांगर खाइबा ना खाऊनु भात खा जाने कने मु भी खाऊची तू भी खाइबू हैला आमे सांग होई कि खाइबा जा ना लो मा कुनी तू जा ना आंगे हो भात खा